भैया, नाम है अवधेश रंजन तिवारी, और या यही, और साइकिल के करित है हम सवारी। सबेरे कम से कम 5 किलोमीटर साइकिल चलाइत है, 5 किलोमीटर आराम से बढ़िया साइकिल बहिरिया लीत है। और 5 किलोमीटर पक्की सड़क ऐसा साइकिल चलाए रहे, साइकिल चलावे के चाही। मोटरसाइकिल से तो सभे जात हौ, लेकिन साइकिलियो चलावे के चाही। और नाई जनते हौ, जब पेट वोट जब बाढ़े, जब खूब मोटाए जाबो, तब कहबो, "यार, अब साइकिल चलाई, तब कम होए।" तो साइकिल वाइकिल चलावे के चाही। देखत हौ, या हमार फॉर्च्यूनर खड़ी है यहाँ आए, यमहन हंसिया और रसरी लाग ही। 5 किलोमीटर होइगा, घूम रहे हैं। अब आयन है, अब खेते में अपने, और सबेरे जवन है, सबेरे सबेरे भैया ना चला करो साइकिल से, 5 किलोमीटर ना चल पाओ तो 2 दिन चलाओ, लेकिन चलाओ। आओ, आयन है या खेते, ई हुए धान, ई धाने के फसल हुए, और देख लियो भैया, सब करिया भा है एकदम। अब ये इंद्र देवता हमरे सुनते ही नहीं हैं, घेरे तो बहुत हैं, सुनात नहीं इनका कि बरस जाए। डीजल अतरा महंग है, 90-92 रुपया लीटर डीजल है। इंद्र देवता, कुछ तो ध्यान रखो दादा। बाकी आप लोग ऐसे बना रहा हमरे वीडियो के माध्यम से। ई धाने के फसल आए, सबेरे बढ़िया खेते आओ, टहरो, घूमो, आपन तनी हियाँ प्राकृतिक हवा मिला करे, जियरा गदगद रहे। हाँ, अब घरे बैठा हो तू, सोए के उठो, मंजन कइ लेहो, चाय पी लेहो, घरे के मुहारा नाई छोड़ा चाहते हो, तब ई प्राकृतिक हवा कहाँ मिले भैया? अरे, यका सब घूमा करो, टहरा करो। कहिन आज सुबह जब मैं जगा, आज सुबह जब मैं जगा और तेरी कसम ऐसा लगा कि तूने मुझे याद किया है, कि तूने मुझे याद किया है। तो भैया, आओ, ठीक हो सबे, नीक नीक रहो, खूब नीक नीक रहो, नीक नीक रहो सबे। महामाई से है मनाइत है। और धाने के खेत हुआ, या देखो, या यारी सब पूरा धान लाग है। ए, या इधर सब बाग है, इधर बढ़िया घास रखाई है। अब जे घास रखाए है, ते साइज जान लो, सीधा पीएम के पावर है, सीधा पीएम के पावर है, बिना उनके आदेश के मन हल नहीं सकते हो खेते में। अब यह तू जान लो। तो ऐसे नहीं कहा गया है ना कि चलत डहरिया, चलत डहरिया पीरा जाला पाँव रे, जोन्हियों से दूर बा बलमुआ के गाँव रे, जोन्हियों से दूर बा बलमुआ के गाँव रे। आप लोग भैया लेकिन साइकिल जरूर चलावा करो, आपन सवेरे उठो, चलावा करो, तई 10 मिनट रहबो, प्राकृतिक हवा लागे, वातावरण बहुत शुद्ध बना रहत है। हाँ, ई सब हवा लागे से देखत हो मौसम कितना बढ़िया है आज। आज के मौसम इतना बढ़िया है कि एकदम पूरा ठंड हवा है। हाँ, तो बढ़िया ऐसे सवेरे घूमा करो। बाकी आप लोग प्रेम बनाए रहो। हमार कहे के मतलब ई है कि प्रेम बना रहा है, बाकी सब उहै है। हाँ भैया, जय सीताराम, जय जय सीताराम।